ए बड़की दुलहिन, काहे तू बड़ी चिंता में देखात या, का बात है? आज त तोहरे बिटिया का देखे वाले आवत हैं बहिनी, अगर तू ऐसे मुँह बनाए रहबू तो का होए? का इंतजाम किहू, का बाकी है? कुछ दिक्कत होए रुपया पैसा के, कुछ सामान के तो बतावा, ओकर इंतजाम कीन जाए। अब मुँह लटकाए से तो दुलहिन ना काम चले वाला है। बतावा का तैयारी भय, का नाय भय बे? ए अम्मा, का बताई, सब चिंता ही चिंता है। यह आदमी के ना कमाए से केतना झंझट हमरे लगे तैयार है। संझा की मिठाई का कहेन तो वह लड्डू ले आए, सोचे रहे काजू कतली वतली लाए देइहैं, बड़े घरे के लोग हैं वह सब, तो हो सकत है तनी मनी इज्जत बन जाए। चला जाए द, वह हम घरे खोआ ओट के बर्फी बनाए लिहे ही शुद्ध वाली, तो वह खाए लेइहैं ना होए। और तब और साड़ी हमरे लगे कौनो ना अच्छी है। सोचत रहे कि संगीत बिटिया का अच्छी सी साड़ी पहिराए के तब उनके सबके सामने ले आई, जौने से इज्जत बन जाए। लेकिन साड़ी कौनो अच्छी हमरे लगे ना है ना, का करी? सोचत ही जाई केहू से मांग लाई गाँव मा, न हुआ गोबरे काका के पतोहिए से मांग लाई, नई बियाह भा बा, तो कहूँ बात बनी जाए। गोबरे काका खिया तोहका मांगे जाए के कौन जरूरत यह है? तुहू एतना इनके सबके बात लइके चलत हू। तोहरे दूनो देवर एतना नीक कमात है, देवरानिन के लगे एतनी नीक नीक साड़ी है बम्बई के, कलकत्ता के, तो दूनो जनी से मांग ला साड़ी और वह साड़ी पहिराए दे बिटिया का। का पहिरवाई भर के न देइहैं, मांग के देखा। पहिले दूसरे के ना करे के चाही। और मान ला ताना उलाहना देइहैं, दे दे, बियाहवा पार करा कौनो मेर। जैसे इतना दिन इनके सबके ताना सही, वैसे एक काम के और ताना सही। कम से कम गांव के पटीदारी वाले तो ताना ना देइहैं कि बनत जात ही धन्ना सेठ, एक ठो साड़ी नाई है बिटिया का देखावे के। काश अम्मा ऐसा होत है कि हमार दुइनो देवरानिन हमार परेशानी समझती होती। इतना देवर लोगन के लिए केहन बचपन से नान भर के रहे, जब आयन है नाक बहाती रही सबके, तब से सबका बनायन खवायन, कपड़ा लत्ता छाटेन धोएन, नौकरी पाए। और आज बियाह गवन होइगा तो 10 रुपया में अधिकार नाई ना। हमरे मर्दे का ई होइगा कि घरे खेती संभारा और ये सब पढ़ाई पर ध्यान दें, पढ़ लिख के नौकरी पाए गए। आज अपने परिवार का देखत हाँ, कोई हमरे बिटिया के बियाहे मदद का ना तैयार है। तुहें का लागत है अम्मा कि हम सड़िया का पहिले अपने देवरनियन से नाय कहेन? दूनो जनी सरिहने मना कई दीन, कहीं कि हम मगनी न दे पइबे, 10-10 हजार के साड़ी खराब करवउबे पहिराए के। कहो अम्मा, 1 घंटा के पहिरे सड़िया खराब होइ जाती है। हाँ, खराबे होइ जाए। हमार अम्मा लोग का गलत कहीं? बहुत आजी से हमरे अम्मा के दुआ परपंच करत हू बड़की मम्मी, ये अच्छी बात ना होए। हमरे मम्मी हरे तो ना तोहरे बारे में कहती आजी से कुछ। हे, चुप रहो, समझू ना? बहुत ज्यादा बोले के जरूरत ना है ना सुनितिया। मारब एक हाथ तो पीछे हो जाबू। वह कौनो परपंच नाई करत यहाँ, वह सही बात कहत यहाँ। आज तोहरे बाप लोग कमात हैं तो अपने भाई भौजाई के बदौलत, हम तो तरह कहीं ना पावत रहन। उनके मर्द खेती कई के, अनाज पैदा कई के बेच के तब फीस भरत रहा। आज उनके एक ठो बिटिया है, ओके बियाह गवन ना करे के तैयार है तू सब। सब अपन अपन कमाई धरे लागी। कवन गलत कहत यहाँ? एक ठो धोती खराब हो जाए, हैं? 1 घंटा बिटिया पहिर खड़ी हो जाए तो अपना सब जनी देश ऊपर उठी यहाँ कि उनके धोती खराब हो जाए। छोड़ा हटावा अम्मा, आज के दिन झगड़ा लड़ाई ना करा, नहीं ये सब ठानी देइहैं, यह एक बहाना हो जाए, उनके सबके आयो पर न चुपइहैं। जनतीन यहाँ ना कि अगर एक बार झगड़ा ठाना थी तो 2-3 दिन तक ये सब चुप नाय होती। तो शांति रहा, हम ही मांगे आवत ही। रुका तू, हम बोलाई थी दखिनहा और ललका का। ए ललका, ललका, ए दखिनहा। का बूढ़ा, काहे बोलावत हिया? कहा बूढ़ा, केस हमरे सबका याद कइली हो, खरबकी पतोहियन का? मने रुपया के एतना घमंड सवार होइ गा है तोहरे दुइ जनी के कि अब रिश्ता भुलाए गयो कि अम्मा कहा जात है। बूढ़ा कहि के बोलउबू, हैं? आवे द अबकी हमरे बेटवन का, अबकिन त तोहरे सबके दिमाग ठिकाने लगउबे। जौन तोहरे सबके अकाउंट मा रुपया गरुआत है ना हमरे बेटवन का कमाई के, वही के गरब है बोलत है। बड़े छोटे के मान सम्मान भुलाए गयो, इतनी अकिल नाई ना है। आज संगीतिया का देखे आवत हा, दूनो जनी एक एक ठो साड़ी लाई के देखावा कौनो अच्छी, जवन ओका नीक लागे वह पहिरे और वह पहिर के देखाए अपने आप का, जौना परसिंद होइ जाए। सारी जिंदगी हमार बड़का बेटवा बड़की पतोह कइ कइ मरि गा परिवार के लिए, आज परिवार एक ठी धोती के ना वो दूसरे से मांगे जाए, लाई के दे चुप्पे। ए अम्मा, हम तो ना दियबे, समझियो कि ना? हम कउनो साड़ी आपन फुकावे ताय ना दियबे, फूक के तापी देत जाए, कहूँ बैठ जाए भुईं उईं में दाग लाग जाए। अतरी महंग महंग साड़ी हमार मर्द हमरे ताय खरीदे बा, किनकी ताय? और हम वह साड़ी अपने बिटिया के पहिरा के तैयार कइ के देखउबे, हमहू हो सकत हमरे बिटिया परसिंद कइ लीन जाए, और हमरे कौन रुपया पैसा कमी है, दाना दहेजा दइ देबे खूब उनके मन के। और तो और सुने ही बहुत बड़े घर के बियाह है, कहूँ हमरे बिटिया बड़े घर मा चली जात, हम दूसरे के बिटिया के सजउबे कि अपने का एक सजउबे? ई कैसे सोच लू कि हम साड़ी देबे तो संगीतिया देखाई जाए? हम साड़ी देबे तो सलोनिया के ताय देबे, संगीतिया खातिर नाय। अच्छा, तो ई आय केहू के साथे करे के सिला, यह तोहरे मर्द के साथे उनके भाई भौजाई के है कि एक ठो धोती दिए का। और हाँ अम्मा, हमहू यह सोचे, हमहू अपने सुनीतिया का तैयार कइके राखब, कहूँ हमरे बिटिया परसिंधी आए जाए उनके। अरे घर में से एक ठो तो जइहे, और हमरे कौनो रुपया का हेरे का ना आया है, कुल खाता में जमा है हमरे, निकाल के चट मगनी पट बियाह करबे। हाँ, नहीं तो हमरे बिटिया चली जाए बड़े घर में। हाँ, नहीं तो। तोहरे सबके दिमाग खराब है। देखे बड़ी बिटिया का आवत हाँ, पहिले बड़कई के बियाह करबे कि ये सब वहीं छोट यहाँ इनके सबके करबे। अब एक रिश्ता वाले आवत हाँ, तीन बिटिया तैयार कइ खड़े बेइज्जती करइबे है। या तू सब इतना अपन पसा कैले है? पहिले उनके बिटिया खाई जाए दा, तब अपने के सजावत जा। ए अम्मा, अतरी पागल नाय ही हमरे सभे कि आपन पैसा, आपन रुपया दूसरे के बिटिया बेटवा के बियाहे में लगउबे या आपन साड़ी दूसरे के बिटिया के देबे परसिंद करे के ताईं। जवन हमार मर्द रात दिन मेहनत करता है, हियाँ हम तड़प तड़प के रहत यही, हैं? एक एक टहल के, एक एक चीज के झंखी थी, ये हर एक घड़ी उनका याद आवत है, तो ऊ रुपया हम इतनी मेहनत के कमाई दूसरे का सौंप देबे, तरी पागल यही। कौने भूल मा हा? ए अम्मा, हमरे ताईं ऐस ना सोचियो कि हमरे रुपया से या हमरे भतारे कमाई से उनके बिटिया के बियाह होए। जब हरजतवा के बिटिया हैं, तो हरजतऊ जौन दे पइहें, तवन देइहें, और नात ना देइहें। ई नाय ना कि दूनो चाचा मिलके बियाह करिहें। हम सब पैसा जोड़त जुहावत है अपने बिटिया बेटवा खातिर, दूसरे के बिटिया बेटवा खातिर नाय। आँखी खोलि देत गऊ तू सब। काश यह बड़की दुलहिन और बड़का बेटवा हमार पहिले न सोचे होत है कि टहली अपने खातिर करे के चाही, दूसरे खातिर नाय। तब देखी तोहार मर्द लोग पढ़ी पढ़ी जज कैसे बनते। तोहरे ससुर के कमाई से ना इतना कमाए वाए ऊ होई गए कमासुत बंदा। वे अपने भाई के कमाई से भए, उनके भाई लाए के कौनो न कौनो मेर कर्जा उधार कइके फीस भरत रहा, समझे? लेकिन ठीक है, गरीबों के इज्जत भगवान राखत हैं। जा तू गोबरे खिया से मांग लावा और लाई के बिटिया तैयार करा, वैसा आवत होइहें। इन्हन छुछेहरिन के भरोसा छोड़ा। अच्छा, तो ये भड़काए रही बूढ़ा का हमरे सबके खिलाफ। तुम्हें का लागत दखिनहा जिज्जी कि हमरे बड़की जिज्जी के बिना कहे अम्मा इतना कहत ही? हम मानी ना, हम तुरंते समझ गए कि गोबड़ौला ऐस मुँह फुलाए जौन बगलिया खड़ी हैं, ये कुछ बम जरूर दागाए होइहें। अरे अम्मा, तू ना रहू ना, तो बहुत कुछ कहती रही। हाँ, नहीं तो सड़िया नहीं देती, कमैया धई लेती, बहुत कुछ परपंच आजी से करत रही। है, ज्यादा सुनितिया बनू ना समझू, वह कुछ ना कहत रही। हमइन कहन कि साड़ी मांग लावा दूनो जनी से, वह तो जात रही गोबरे काका हियाँ मांगे। जा बहिनी, तू मांग के लावा, ई परिवार परिवार ना रहि गा है। ये परिवार में सिर्फ अब स्वार्थी मनई यहाँ बस। ए सुनीतिया बिटिया, चला तोहे तैयार कइ दी, साड़ी पहिराए के खूब नीक के, आइ के तुहू खड़ी होइ जाओ, कहूँ तुहिन का परसिंध कइ ले, तो हमार भागी खुल जाए। सब कहत है उनके कार, गाड़ी, बंगला सब कुछ है, और लड़िका ढेर कमात है महीना के। सलोनिया, ए सलोनिया, आ तोहू तैयार कइ दी, तहिन खड़ी होइ जाए। अरे इनके सबसे 2 साल तो छोटी हो, संगीतिया से 2 साल के, सुनीतिया से 1 साल। अरे ज्यादा नहीं भाई, तू 17 के हा, वे 19 के, वे 18 के, तो तीनों जनी बराबर है देखात हो। जेका परसिंध करे कहूँ हमरे भागी खुल जाए, हमरे बिटिवा का परसिंध कइ लेते भगवान। आवे में तो कौनो परेशानी ना भय आप सबका, काहे से हमार घर ना गाँव के बीचों बीच में है, तो दुनियन के रास्ता में रोक छेक है। ना ना, हमरे सबका कौनो दिक्कत ना बा, हमार ड्राइवर पीछे कहीं गाड़ी लइके आवा है ना। अच्छा, तो हमें लगत नहरिया पर से आए हैं आप दोनों जने। हाँ अम्मा जी, हाँ, पीछे से नहरिया से आया हूँ। तो कहाँ तो लड़की का बुलाई हम सब? हाँ, अब देर ना करें, काहे से एक भैया के मीटिंग है, आज छुट्टी का दिन था, होए ना, तो मीटिंग में जाबे हैं, तो कहे कि 1 घंटा में जौने लौट आई, ऑफिस के ताईं तैयार रहे लैपटॉप लेके, लेकिन हम धराए दे लैपटॉप गाड़ी में। हम कहे कि पहिले चला लड़की देख आवा, यह गोड़े में हमरे तनिक प्रॉब्लम होइ गया है, हमसे चला फिरा अब ना जाता है। तो हम यही प्रॉब्लम के चलते सोची थी कि जल्दी से बियाह गवन कइ दी, आवे केहू हमार घर दुआर संवारे। ए सलोनी, आवा। सुनीतिया, आओ। आओ संगीत बिटिया। लेकिन समधिन, हम तो संगीत बिटिया के साथे बियाह करे के ताईं आए ही ना, तो तीन तीन लड़की काहे बुलावत ही? ऐसा है ना, ये तीनों नतिनिया हमारी ही, तो सथवा आई हैं तीनों। अरे समधिन जी, आप बात समझी ना। जौन सलोनिया बिटिया है, वो हमार या हमरे जैसे गोरी चिट्टी सुंदर या है बिल्कुल। तो और हम आपका एक बात और बता दी कि हमरे इससे बिटिया से बियाह के बाद आपका सोचे का ना पड़े कि का मांगी, कुल चीज हम देबे। थोड़ा कमाई में हम करकस ही, मने घर में हमार मजबूत स्थिति है। अब आपके जैसे तो ना यही, लेकिन हमार मर्द बहुत कमात हैं, बम्बई कमात हैं ना। और वैसन कुछ अपना है, जैसे आप हमरे सुनीतिया बिटिया से बियाह करिए, तो हमरे सुनीतिया के पापा कलकत्ता कमात हैं, तो हमरो कौनो लेन देन में कमी हुआ ना देब। आप लड़कियाँ देखें तो हमार एक बार। और रही समधिन हमार बात, तो हमार मर्द कहूँ कमाए ना जाता, यहीं रहत हैं घरेन, तो खेती बाड़ी करत हैं, यह है। तो आप हमरे हियाँ ब्याह करिहें तो समझ जाए कि बहुत कुछ तो ना है, लेकिन बिटिया सरियारी हम दियब आपन। तीनों नतिनिया ही हमार देखा, सबसे पहिले संगीत बिटिया ही, जौन अपने महतारी का हूबहू परी यहाँ। और दूसर की अही सुनीत बिटिया, और तीसर की हमरे सलोनी अही। हाँ, सब नीक यहाँ, सब सुंदर यहाँ, आपका परिवार सुंदर है, लेकिन हम्मे तो एक ठौरे से रिश्तवा करे के है समधिन ना, जनती नहीं यहाँ। हम तो संगीत बिटिया खातिर आए रहन देखे, तो भैया हमार देखे, हमें तो संगीत के देखे के रहा, आप तीनों का देखावत यहाँ, तो कौनो बात ही नाई ना। हमार भैया देखा केका परसिंद करत हैं। ये जौन आगे साड़ी मा हा भैया ना, जौन बड़की जिज्जी का से बाटे मुखार, यही संगीत, जेके बारे में रिश्ता, जेके फोटो गए रही, आप तो पहचानते होइए नई आँखी। तो देखो, देख लेव, अब इनके सबके मन है, सबके का मन है कि जनते यहाँ घर के घरवा रहत है, तो देवरानी जेठानी के कंपटीशन रहत। अब ये सब सोचत यहाँ कि हमरे बिटिया का रिश्ता होइ जाए ना, तो कौनो बात ना, तुहे का के परसिंद यहाँ, वह बतावा, हमरे सबसे का मतलब है, जैसे रिश्तवा होइ जाए, वह हमरे घर के होइ जाए। संगीत जी, आप कुछ अपने बारे में बतावें, आप का पसंद करत ही, कैसे रहन सहन पसंद करत ही? पहले आप हमरे बारे में जान लें। हम ही सलोनी और हम कॉलेज करत ही, बीए पास करे वाली यही हम। हम आपका बताई दी ना, हम बिल्कुल मॉडल नए तरीके के ही, हम देहाती खाना तो बिल्कुल बनाए ना पाइत। आपसे हम ई बताई देई कि पुनीत जी, आप ई जान जाए कि पिज्जा, बर्गर, डोसा, चाउमीन, जौन आप कहिए, चटपट में बनाए के तैयार कर, जैसे कहा जाता है ना, मैगी 2 मिनट में, तो 2 मिनट में हम ई सब चटपट चीज बना देत। और दाल, चाउर, रोटी, सब्जी तो हम छुए ना ही, आज तक बनवे ना जाने। और रही बात, हम ज्यादातर इंग्लिश के इस्तेमाल करी थी बोले में, ई तो आप सबके सामने हमें हिंदी बोले के हमार मम्मी कहे यहाँ, इसलिए बोलते ही। और हम गाड़ी वाड़ी सब चला लेई थी, बहुत तेज ही। और आपका का बताई देई, हमका गर्लफ्रेंड कम बॉयफ्रेंड ज्यादा पसंद है। हम ही सुनीता, हमें सुनीत सुनीत कहात है घर में। और हम आपका एक बात बताई देई, हम कुछ कह ना पाई, लेकिन झगड़ा जरूर कर लेई थी, कुछ कह ना पाई। हमार आदत यह है कि हमें झगड़ा करब बहुत पसंद है। घर में हम झगड़ा करे के नाम से फेमस यही, और बहुत झगड़ालू किस्म के बिटिया ही हम। लेकिन हाँ, गलत पर करी थी, सही पर नहीं। जब सही रहत तो नहीं झगड़ा करी थी, जब गलत रहत कौनो चीज तबे करी थी। खाना वाना हमें बिल्कुल नहीं पसंद आहे बनाउब। हम बस टिक्की, गोलगप्पा, चाट खाब पसंद करी थी और बाजार घूमब पसंद करी थी। ई तो साड़ी हमका पहिरा दे हैं, वैसे हम ज्यादातर सूटे पहिरी थी। तू बता दे बिटिया अपने बारे में कुछ। हाँ, तो हमार नाम संगीता है, संगीता नाम है, संगीत संगीत सब कहत हैं। और हम घरे में रहब पसंद करी थी, अपने घर के सारा काम करब पसंद करी थी, जैसे कि झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता और घर का सजाउब संवारब पसंद करी थी, साफ सफाई करब पसंद करी थी। खाना आप हमसे चाहे पूड़ी, सब्जी, कचौड़ी, दल भरी, बरिया, ये सब बनवाए लें, दही बड़ा। और चाहे आप हमसे रोटी, सब्जी, दाल, चावल बनवाए लें, या हमसे पिज्जा, बर्गर भी बनवाए लें, तो वह हम बनाए लेई थी, यूट्यूब वगैरह पर देख के बनौबो करी थी। और हम गाय बछरू का कई लेई थी, काहे से हमार अम्मा जब अकेले टहल करत ही, तो हमरे दया लाग जात है, फिर हम उनके साथे जाए के वह कई लेई थी। हम अपने पापा के साथे खेती के काम जाई थी, कई आई थी, बोझ ओझ उठवाए आई थी। तो हम घर से लेके बाहर तक सब कई लेई थी। और हमहू कॉलेज तक पढ़े ही, हमहू का इंग्लिश अच्छी आवत है, लेकिन हम जहाँ देखी थी इंग्लिश बोलत सबका वहीं बोली थी। और गीत गाना हमका आवत है, सिलाई, कढ़ाई, बिनाई हम जानी थी, कंप्यूटर हमें चलावे आवत है। बस ऐसे सब इतने थोड़ा बहुत ज्यादा जानकारी ना है, नहीं है सब हम जानी थी। पार्लर, मेहंदी हमें आवत है, स्वेटर वेटर भी बुन ली थी। कहो बेटवा, बतावा, तीनों लड़की से बात करके तुमका के पसंद आवा? अरे अम्मा, हम कौनो गाय भैंस थोड़ो खरीदे आए ही, हम तो संगीत जी से कहन बतावे का। अब वो दोनों जनी बताए दी अपने बारे में, तो हम सुन लेहन। हम तो फोटो देख के ही संगीत जी का फाइनल कइ दे रहन। और अम्मा, हमका ना ऐसी लड़की चाही जौन तोहार सेवा करे, ऐसी ना चाही जौन समाज में टहरे, बाजार में खाए और पिज्जा बर्गर। हमें दाल चावल रोटी सब्जी बनावे वाली लड़की चाही, जौन खा तो तोहरे पच जाए, जौन तोहरे साथे घर में रहे। तो ई सारा गुण केकरे अंदर है? संगीत जी के। तो जाहिर सी बात है कि हम संगीत जी से शादी करबे। हम का करे क्या इतनी मॉडल लड़की से शादी करबे? और रही बात बाहर घूमे वाली, तो बाहर घूमे वाली लड़की हमको वैसे नहीं पसंद है। और पैसा रुपया के जनती नहीं है कि हमार बिजनेस चलबे करत है, हम इतना पैसा बिना नहीं मरा जाते ही। हम ही चाही थी कि एक लड़की घर में रहे और हम कमाए के लाई, ताकि हमरे लड़का का अच्छी खासी परवरिश करा सके, कोचिंग कॉलेज ओका लेके जा सके। अब हम दोनों जने नौकरी पे चला जाबे तो का करबे? और लड़ाई झगड़े वाली का का करबू ले चल के घर में, हैं? तो जाहिर सी बात है, हम जेका देखे आ रहन वही का हम फाइनल करत ही। अरे, चलो हटो हियाँ से, फालतू के बाजार लगाए ही। जा संगीत बिटिया हियाँ से, तो तोहार काम खतम बा, देख ले, जा पानी वानी लावा, अब नाश्ता पानी करावा इनका सबका। काहे समधिन, अब काहे रोवे लागू? अब तो तोहरे मन वाली होई गए, हैं? तोहरे बिटिया का फाइनल कई देहन और अब अपने घर के बहू बनाए लेहन। अब उनके लिए हम सामान गाड़ी में रखे ही, अब हारा वारा ले आए देई थी, पहिरवाए देई थी, सब कराए देई थी। अब कौने बात का दुख है आपका, जौन अब आप रोवत यहाँ? नहीं समधिन, हम रोवत नाहीं ही, ई तो खुशी के आंसू आए। आज हम बहुत निराश होइ गए रहन हैं, जब सब कंपटीशन करे लागे कि हमार बिटिया देखी जाए, हमार बिटिया देखी, तो हमें लाग हमरे संगीता मोट यहाँ और कहूँ ना पसंद कीन जाए, इतनी तेज तर्राक ना यहाँ बोले बोले माँ। लेकिन आज आप हमार धन्य कई देहे जीव, और हम आज बहुत खुश होइ गए। नहीं, खुशी के आंसू बाटे, ई खुशी के आंसू आ समधिन। मखाई गई हमार बड़की पतोहियो, मखाई गई बड़की दुल्हन। आंसू पोछा, ई शुभ के घड़ी है, लावा समधिन का मुँह मीठा करावा। करब तो हाँ संगीता से बियाह, लइ ले जाए झुनझुना, समझे? कुछ न देइहैं हरवाहे के बिटिया, हर जोतवा के। का लेबू? ऐसे जाऊ आऊ कार लइके, ऐसे खाली गाड़ी जब जाए ना, तब पता चले। हमरे बिटिया से बियाह किहे होते, तब देखते कितना लाद के ट्रक भर सामान देइत, कतरा दहेज देइत। जैसे फैसला किहे, ऐसे झुनझुना बजावत चली जाऊ, गाड़ी वाड़ी सब कुछ देइत। जैसे अइहें नाचत वैसे गावत चली जइहें झूरा हाथ लेहे। हुआँ जब दुलहिन उतरे त कुछ ना उतरे, एक सामान ना उतरे, तब इनके इज्जत बने जौन धन्ना सेठिन बन के संगीत बिटिया पसंद यहाँ किही हैं। अरे का समझे हा, हमार सबके मर्द कर कर कमात है, बढ़िया चौकस नोट वाला मर्द है। यह लिए हम सब सोचे रहन है कि हमरे बिटिया का बियाह करा, लेकिन जाए दा, रुपया वाले खिया न कइके दलिद्दर खिया बियाह करती है। समधिन, तोहार फैसला ठीक नाय ना। एक बात सुना समधिन, बड़ी इज्जत से, हमरे हियाँ जेके फोटो गए रही, हम वही लड़की का पसंद करब। हमें गुणवान बिटिया चाही, हमें तोहरे दहेजे से चार दिन खर्चा चले, ओसे ज्यादा का ना। जतरा तू दहेज देबू ना, उतना हम नौकरन का तनख्वाह दे देई थी, फैक्ट्री से लइके और घर तक के नौकरन का। समझ में आए? हमरे हजारों एम्प्लॉई कंपनी में काम करत है भैया के, और 8-10 नौकर घर पर। हाँ, ठीक है ना, अतना हम गाय भैंस पाले ही, कुकुर बिलार उनका खवाए देई थी, जितना तू देती हो। और रही बात, हमें रुपया के ना भूखी, हमें मनई के भूखी। और उ सारा गुण हमें संगीत बिटिया में नजर आवा है, यह लिए कहन है। हाँ, और हम सब दहेज के लोभी ना ही। और जौन सुंदरता संगीत मा है ना, उ तोहरे बिटियन मा नाय ना। जे बाजार घुमाए पावत होए, जे टिक्की गोलगप्पा खवाए पावत होए और जे पिज्जा बर्गर खाए के हजम कर पावत होए, वह तो तोहरे बिटियन से शादी करे। और ठीक है चाची जी लोग, मम्मी, आज से तू कौनो टेंशन ना लिहो, जान लिहो कि तोहार बेटवा एक ठो कमात है और तोहार दुइ जन का हियाँ कौनो जरूरत ही नाय ना। हम वहीं अपने घर के बगल में एक मकान दे देबे, वहीं रहत जाया और वहीं खात पियत जाया और वहीं सारा इंतजाम कराए देबे, नाहीं संगीत के साथे रहत जाया। नहीं नहीं बेटवा, हमें इतनी जरूरत ही नाय ना, हम हियाँ नून रोटी फटही में खुश सही, बस हमार बिटिया सुखी रहे। हमरे सब तो बिटिया घर के पानी नाय पियत भैया। हाँ, तू खुशी रहा, एक कंपनी से दुई कंपनी के मालिक बन जाए, यह हमार आशीर्वाद है। हमरे बिटिया का सुखी रखा बस। चल ललकी हियाँ से, हियाँ हमार सबके कौनो काम नाय ना। चलत जा, हमार संगीत बिटिया दाल, चाउर, रोटी, सब्जी, बरिया, पूड़ी सब बनाए हैं। खाना खात जाए तब जइहें। और हम आपका बताए दे कि हम इतनो खाली हाथ ना जाए देबे। हम अपने बियाहे के हार वार तो जौन धरे ही, उ तो धरे नहीं ही। रही बात, हम अपने दमादे के लिए चैन बनवाए ही, अंगूठी बनवाए ही। इनके बप्पा कहत रहे हैं कि हम एक कार फाइनेंस कराए देबे, ओके किस्त गन्ना वाले पैसा से देवा करबे हम। और एक कार में अपने बिटिया विदा करबे। और समधिन की ताईं एक चैन बनवाए, एक समधी की ताईं बनवाए ही। सब इंतजाम हमहू थोरे थोर कइ लेहे ही। अपना नाय पहिर खाए के देखेन समधिन, लेकिन बिटिया ताईं पूरा केहेन है। बेटवा का पढ़ाएन, इंजीनियर बनाएन और इनका हमार भैया कहे बा कि पापा हो, गन्ना के पैसा से जिन दिहा, हम बच्ची के कार के पैसा हम फाइनेंस कराए के देबे। वहीं ज्यादा तनख्वाहिया नाय, नई नई नौकरिया लाग ही उनके, तो कुछ दिन में बहुत अच्छा कमाए लगिहैं। आप परेशान ना हमार पूत, हमार बेटवा हमका खुदे ले जाए हियाँ से। इनके सबके ताना उलाहना सहाय के ना छोड़े, बस कुछ दिन के परेशानी है। अरे समधिन, हम तुरंते जान गएन, जब ये सब कहीं हमार बिटिया देखत जा, हमार बिटिया देखत जा, हम जान गएन ई देवराना जेठाना के दुख। हमें पता रहा, हमरे सबके यह होत रहा। आज रुपयवा होइ गया तो सब चुप होइ गई है। जब पैसवा हमरे ना रहा, जौन दशा तोहार यह हमरो रही, जब हम अपने बिटिया के बियाहवा केन, हम तोहार दुख तुरंते समझ गएन जब तू कोने में खड़ी भऊ तो। कौनो दिक्कत ना है ना। हम सब चलत ही, खाना ना खाबे, भैया के मीटिंग के देर हुआ थी। अब हम पंडित से विचरवाए के फोन करबे, और संगीत बिटिया के फोन से फोन कराए दिहु हमका। ठीक है, हम फोन करबे। नमस्ते। पाए लागी सासू अम्मा। देखियो, जब तू सबके भला केहे हा, तो तोहरो भला होए। कहा गा है न, कर भला तो हो भला। इनके सबके नियत खराब है, तोहार नियत ठीक ही, एह लिए तोहार बिटिया अतरे बड़े घर मा जात है। कहत ही ना भैया, कर भला तो हो भला। हमार बड़की दुलहिन जब से गोड़े उतरी डोला से, तब से आज तक हमरे घर के लिए त्याग किहीं। ए छछुनरिया चली रही उनके बिटिया के बियाह कैंसिल करावे। ई आ परिवार के अपन औकात देखाए देहे ये सब। तो ई सही कहा गा है, गरीबे से रिश्ता रखबे तो मौके पे कामे आए और बड़ा आदमी मौके पे औकात देखाए देत है। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करब ना भूलिहैं।